का भइया, अचेत राम? अरे भइया, चेत राम। हाँ। ये का है तुम देख रहे हो? हम कहेन कुछ और देख रहे हो। नाहीं, कुछ और नाहीं, पिक्चर देखित रहा है। पुष्पा। हाँ। पुष्पराज। हाँ। झुकेगा नहीं साला। हाँ, ये डायलॉग बहुत फेमस भा रहा। झुका नहीं। झुका नहीं। अब झुकत कैसे? काहे? टेढ़वा तो रहा पहले से ऊ। डांस तक तो ठीक से चप्पल पहिर के कर न पावे, घिसड़ाए घिसड़ाए पाँव डांस करत रहा, पब्लिक अर्दब में आए गई, और झुक कहाँ पावत? यही लिए। हम आज तक सोचिस कि नहीं, वो जौन है पिक्चर मा इसकी, मतलब वो ऐसे बहाइए है। और का? तब आए भइया, देखो पिक्चर में कुछ दिखा दिया थे। पिक्चर तो पिक्चर है, नहीं? लेकिन कभी कभी पिक्चर अपने हिसाब से बनाई लिया करो, कैरेक्टर बदल लिया करो। उनके बाद सोचो। अरे, कबो कबो हम सोचित है, हाँ, तो खुद एक बड़ा मौज आवा करत है, हाँ, कि अगर ई की जगह यू बोल दीन गा होते, ऊ की जगह ऊ बोल दीन गा होते। अब का? अच्छा, एक बात बताओ। अब गुंजा की जगह अगर मान लो कि गुंजा है, गुंजा रे चंदन, हाँ। अब चंदन के नाम हो डॉक्टर राम प्रसाद श्रीवास्तव, हाँ। और गुंजा के नाम होत कुछ और, हैं? हाँ। श्रीमती देवी सिंह, हाँ। तो का होत? का? अच्छा लगत कहूँ? बैठबे न करते। बैठबे न करत। वो कहत नहीं जो मीटर है वो खराब हो जाता है। हाँ। अच्छा, एक बात बताओ, एक पिक्चर और आई रहा है, शहंशाह। हैं? शहंशाह। हाँ, और शहंशाह शहंशाह, हाँ। और का? और उमा अगर अमिताभ बच्चन के नाम कुछ और होते तो का होते? अरे, रात में रस्सी डार के ऐसे निकलती, कुछ और होत तो। हाँ। ओके बाद चले ते कहते, "रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है राम बहादुर।" का कंडीशन होत? सही बात है, सही बात है। पिक्चर में नाम बहुत सोच समझ के रखा जाता है। कुछ पूछो ना तो बड़ा मजेदार जवाब दियत भइया चेतराम तो। अरे, हम अक्सर सोचित है, कौनो बिजनेसमैन दिखाइए, कौन है? राज मल्होत्रा। हाँ। कौनो और बड़ा भाड़े का आदमी, कौन? सिंघानिया साहब। हाँ, सही बात, सही ऐसे नाम रखा जाता है। कर्रे, कर्रे। कोई तगड़ा विलेन है, नाम क्या है? नागेश्वर। सही बात। नागेश्वर, नाम नहीं सुना क्या है? इस टाइप के। वही तो आई। अब नागेश्वर के नाम मान लो रख देते कि कोनो दूसरा नाम धर देती, हैं? हाँ। मान लो रख देती लाडले। हाँ। लाडले। का रह जात मजा? अच्छा, एक बात बताओ, एक पिक्चर और आए रहा, करण अर्जुन, हाँ, राखी वाली। राखी वाली। और ये शाहरुख खान, सलमान खान वाली। हाँ। हैं? अगर इनके दू जने के भाईन के नाम कोनो कुछ और रहा होते अब तो नाम रखिन करण। हाँ। अर्जुन। अर्जुन। ऐसा धर्मा का नाम रखे ना, वो मारे पूरी पिक्चर में आखिर में। अब ओकर नाम मान लो तो कहे, "मेरे, मेरे, मेरे घसीटे और पलटू आएंगे, मेरे घसीटे पलटू आएंगे।" अब का रह जात वजन, सोचो, घसीटा, पलटू। सही बात है। अच्छा, अब तुम नाम ले रहा हो उनके, अमरीश पुरी। अमरीश पुरी, हाँ। मिस्टर इंडिया। हाँ। अगर इनके कहूँ नाम बदल दिए जाते तो? अब वो कुर्सी पे ऐसे हाथ रख के अंगूठी वाला कड़कड़ावा करती, कड़, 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 कड़। कड़कड़ात नहीं रहा है, हमका लागत दिखावत रहा है कि देखो पाँचों पहिने हैं। हाँ, अब कड़कड़ा रहे हैं बैठे के बाद। मोगेम्बो खुश हुआ भैया, अच्छा लगा। नीक लगा। अब नाम होत पुत्तीलाल खुश हुआ। अरे भाई, सब गुड़ गोबर। सब गुड़ गोबर हो जाए, नाम है पुत्ती। उन्हीं के मनई चढ़ बैठती उनका। अरे, का बताई? अच्छा, एक और पिक्चर आई रहा है, का नाम रहे कालीचरण। हाँ। बड़ी बढ़िया रहा है। हाँ? पिक्चर तो तगड़ी और वहाँ वही काम किन्हा शत्रुघ्न। शत्रुघ्न सिन्हा, अरे गजब एक्टर। उनके नाम बदला होते तो। हाँ, अरे उनके तुम नाम लियो, हालांकि वो नाम उमा हल्के फुल्का धरे ना, जब हम डायलॉग सुना तो कहें, "श्याम आए तो कह देना कि छेनू आया था।" हम कहा, "है? अब कब शुरू हुआ नाम, कब खत्म होएगा?" हमका लगा कि "श्याम आए तो कह देना कि रघुनाथ पटेल आए थे।" लगा कि वो बड़ा नाम है। कुछ उठाए थे। रघुनाथ से याद आवा, एक पिक्चर और रही। कब? जली को आग कहते हैं, बची को राख कहते हैं, उस राख से जो बने हुए बारूद को विश्वनाथ कहते हैं। सही बात। तगड़ा, सही बात। अच्छा लगा। अब उनके नाम, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, उस राख से बने हुए बारूद को दीनानाथ कहते हैं। दीनानाथ, राम भरोसे, राम, राम, राम। असरफी लाल, मेवा लाल, अच्छा। बुधई कहते हैं। जितना मनई इकट्ठा रहा है ना, वो उनके सामने सब दौड़ा ले आते हैं। अच्छा, हम चश्मा सवेरे दे रही थे, पता चला मूड़े में धरा। तो हमसे पूछ ले तू, हम तो तुम आयो हो, झांकत रहो, तब हम देख लेना कि मूड़े में लाग गए, चश्मा देखत कितना हो। मने तुम, नहीं, हमरे मोबाइल में देखे आयो रहा रेंगत रेंगत कि रस्ता नहीं बाबू देखे पावत रहता हूँ। अब छोड़ो, हाँ। अब तुम कुछ देखाओ। ना, देखावे के नहीं, हमका एक बात और बताओ। वहाँ जाओ, चाय बनाई। नहीं, उ चाय बनउबे, लेकिन ये बात हो। हाँ। ये पिक्चर और रह रहा है। कौन? उमा जौन है, जीमा अमरीश पुरी कहत हैं कि का, जा सिमरन जा, मानो सिमरन का नाम कुछ और धरा होते तो? हाँ, मान लो सिमरन के नाम होत कुछ और तो कहे, जा, जा, जा पतरकी जा, जी ले अपनी जिंदगी। जीव का जंजाल, फुर्सत मिले, जाओ तुम चूल्हे भाड़ में जाओ, अपने मन से पसंद कियो, अपने आप झेलो, हमरे घरे ना आयो। यही लिए टेंशन दूर के, जा जी ले अपनी जिंदगी, हमसे नहीं मतलब है। ए भाई, फुर्सत पा के दहेजो नहीं दिया करा। ठाकुर हत्ते वाली रहे। अरे पूछो ना। अच्छा, छोड़ो, अच्छा। और तुम चूल्हा की बात कियो तो हम जाई चाय चाय बनाए दो। अच्छा, यूं बताओ, हाँ। अदरक वाली पियो कि काली मिर्च वाली? देखो, जाड़ शायद होए लगा है ज्यादा। हाँ। और हमरे भी है थोड़ा बहुत खांसी। हाँ। अदरक वाली चाय बनाओ, बढ़िया मस्त। अरे, तो काढ़ा ना पिया, कर रहा हाँ, काढ़ा पियाओ, हैं? तो ठीक, काढ़ा पिया जाए। काढ़ा पियो। हम तो सही तरह 10 रुपया लाओ, जाए दूध ले आई, लेकिन रहा है तो चलो ठीक है। छुट्टा उसी धारा उठा ले। अरे तो सुनो। अच्छा, हाँ, एक काम करो। का? ओका दालमोट मंगावे ले लाओ, 5 रुपया तो दे दो, छोटका पैकेट ले आई।